चटनी, काहे का आज हमार मनई ना लागत है, जियरा उदास उदास है। गैस का दवाई पी लेन कि कहूँ गैस बनी हुआ है। आज दुई रोज होइगा, कामे में जीव तनिकौ ना लागत, ऐसे घर दुआर गंधात, झाड़ुओ पोछा ना करे के जीव कहत है। का जनी काहे मोर मनवा उदास है, जानियो ना पावत है, घरों में केहू हमका कुछ ना कहे यहाँ। बूढ़ा का त हिम्मत ही ना है ना कुछ कहि ले, केहू कुछ कहे ना तब्बो मोर मनवा उदास उदास लागत है। का करत यहाँ ललका बहिनी? अरे का करबे दखिनहा जिज्जी, बड़ा जीव उदास है, समझिन ना पाइत हमार मन काहे उदास है। जौन कहा जात मन मलिन है, त मन मलिन टाइप का लागत है, ऐसे जनात देहिया में जियरे जांगर ना है। अरे बहिनी, हम आपन परेशानी बतावत हई, तू हंसत हू, का बात है? अरे ललका बहिनी, हमार मना ई कहत है कि तोहार मना काहे के उदास है, हम बताए दी तू का, तो अब्बे तू हमसे रिसियाए जाबू, लेकिन हमें पता है कि तोहार मना काहे के उदास है। बता दखिनहा जिज्जी, नाराज ना होबे, का बात ही, कैसे तुहे पता कि हम काहे का उदास उदास है? हम जानी थी काहे का उदास है, तोहरे ना उदास है, साथे साथे वही काम के ताईं हमरो उदास है। अरे बहिनी बतावा, अब जीव ना अटकावा, अपना उदासी के कारण जानत हो, हमरो का, का बात है। एक बात बताई, दुई दिन से तू घर से ना निकरी है ना कहूँ? ना निकरी यही। तू बतावा, कैसे जानत हो? जानियो ललका, जवन घरा से तू नाय निकरियो, आ हमहू नाय निकरेन, यही से तू उदास या, यही से हमहू उदास यही। मतलब हम ना समझेन जिज्जी, का बात या, घरे से ना निकरे के वजह से उदास है, हवा बयार बहरे के ना लग, हमरे तो देखत या, अतना बढ़िया बरामदा है, पूरी हवा कमरा तक आवत, तोहरो कमरवा कोरिया जात है। नाय रे पगली, तोहका और हमका इतना हवा बयार खाना पीना के जरूरत नाय ना, जितनी जरूरी यह चाई चुंगलाई के। गाँव में टहरी थी तो खबर ले ले आवा जाई थी, ऐसे हमार तोहार काम चलत है। और जो हमहू तुहू कौनो खबर ही नाय राखित ना गाँव दियस के, तो तकलीफ हुआत है। यही से जवन खाए होबू, पचा न हुए, गैस बनी हुए। हमरो जब तक चार घर के बात ना कैली, का बताई ललका, खाना नाय पचत, न तोहरे न हमरे न। अभी ना कहू कि ना, ना हमरे ना, तुहू का हम अच्छे से जानी थी। अरे हाँ जिज्जी, बात सही कहतिया, बिल्कुल सही कहतिया। ई के तो हमें याद है ना आ रहा कि हम दुई रोज से घर से बाहर ना निकरेन। बात ही एक तो पानी बरसत, ओकरे बाद चटक के धूप निकर जात है। अब हम यही के मारा ना निकर पाइत घरे, जब तक पानी बरसत तब तक घर मा काम करी थी, और जैसे धूप निकर आवत है तो निकरबे ना करित, कहूँ अइबे जाब ना करित। वह बतिया तो तुहे कहत ही कि हमहू तुहू ना रह सकित बिना चुंगली के ही। हे जिज्जी, कौनो खबर लाए हो तो बतावा, तबियतिये तनी के ठीक होइ जाए। तुहे पता है, सुकलाइन के बिटिया बिमला जवन यहाँ ना, वह अपने ससुरे से मार पीट कई के आए हाँप की राखी के ताए, उनका सास नाय पठवत रही। हे जिज्जी, तू कैसे जानी ई बतिया? बूढ़ा तो कोई से कुछ बतइबे ना करती, ना बिटिया बतावे। ए, पता है, हमका पता लगावे का लिए केहू से पूछे का जरूरत नाय न। कलिया हम भिटौरवा का ढाँके गए रहन, जो पनिया बरसत रहा, तब वहीं सुनेन है, वहीं सुनेन कि फोने पर बतलाती रही, तो वहरिया सुन के मर्द चटकत रहे खूब, स्पीकर पर कहे रही फोनवा, जानी केहू आस पास हइये नाय ना। हमें लागत उनके मोबाइलिया में ना बिना स्पीकर पर के आवाजिए ना आवत। आय, ई बात यह है। अब बूढ़ा, देखा बहिनी, बिटिया ससुरे में लड़ाई झगड़ा कइके आए बाटे, अपना लाली लिपस्टिक लगाए यहीं कहीं बाजार जाती रही काली। हम देखेन, गोड़ धरेन, रोकेन, कहीं ना रुकब ना, आवत ही अबहीं कम बिमला आए हैं, उनके ताए चाट पकौड़ी लेहे आई कुछु, खाए ले बिटिया हमार भुखानी चौराहा तक जाती है। हमहू ना बोलेन कुछु कि हुए, कौनो काम हुए, जरूरत हुए, जाती होइहैं। नहीं झगड़ा कइके तो आए, कवन छोड़ के आए, तो का करे काकी शोक संताप मनाऊं। अरे मान ला झगड़ा भय बाटे, तब महतारिन उदास होइ जात ही कि हमरे बिटिया के दमादे से उनके घर वाले से झगड़ा भय। का करबू, ई त दुनिया है, कतना मनई भुला जाए। ई जौन बतिया तू सुनी हुई, एका केहू से कहू त ना, ना कोई फैलावे बहिनी, तोहार नाव आवे। अरे बहिनी, गलती होइगा, भुलाए गएन कि हमार तोहार बड़की जिज्जी झगड़ा भय बा, अब बड़की जिज्जी से चर्चा कइ देन। अब हमें बड़की जिज्जी भरोसा नाई। ले तो कइ दिहु कांड, फिर ना बोली। समझिउ, बड़की जिज्जी बदला लइ लिहैं, जौन अपने सबे उनका बेइज्जतिया किहे रहेन, ओकर बदला लइ लिहैं। तब लेइहैं बदला जिज्जी, आज ना तो काल। हमार बड़का जौन यहाँ खेते के दाँव मेड़े लेत ही जरूर। ए जिज्जी, हमार बात सुना, चुप रहा, वह आवत यहाँ बिमला बच्ची। तो है, एक जगह मिल गई दोनों जने, ना अलग अलग समझाओ। आज इनके भद्दरा उतारी देब दोनों जन का हम। का हो बहिनी, केस दर्शन दियो, बड़े दिन बाद देखानी, कब आयु ससुरवा से? हाँ बच्ची, तोका तो देखे बड़ा दिन होइगा, बड़े दिन बाद पठाए हैं जीजा अब की। आए तुमका दुइ जनी के कौनो खबर ना मिले गाँव में, ऐसा हो सकत है? तू दुइ जनी जवन खबर ना फैलाए दे और जवन जानकारी ना रखा, यह आज तक पॉसिबल है? बहुत अच्छा करत जात हो, शर्म ना लागत कि सास नंद के बारे में यस बात करत की? का कहि देहेन हम सब बहिनी? आए बहिनी, रामो राम, हम सब दुइ रोज से तो घर से ना निकरी, ओकरे पहले तू आए ना रहो, का कहि देहेन हम सब जाए के? ए भौजी, तोहरे सबका कहे के लिए ना घर से निकरे के जरूरत ही ना है ना। तू सब तो रडार भया, बिल्कुल चारों तरफ सूचना इकट्ठा करा और फैलावा। बड़ा दिमाग खराब हुआ था। पिछली बार आए रहे तो ललका भौजी कहे रही, अब की आप दखिनहा भौजी आएन ना कि चारों ओर प्रचार करे लागी। हम अपने ससुरे से लड़ के आई, झगड़ के आई, तोहार सबके का जाता है? तोहार सबके लइके खाई थी, अपने घर में रही थी, अपने माई बाप के यहाँ रही थी। तोरे सबके घर तो अउबो ना करी, बुलावत हूँ तो आई थी। एक कप चाय कहियो पियाए हो तो बताई दे, एक ढोका गुड़ खवा के पानी पियावत हूँ, वहाँ ना पियाए हो। ई तरीका आट है। तनिक हमरे घरे हुआ का होइगा, पूरे चारों ओर प्रचार करत यहाँ। आज तो सुनी लेहन, अब आज के बाद खबरदार कोई से हमरे घर वालेन के हमार नाव लिहो तो। कान भत्तर काटी कहत रही, ओकर जीभ खैंच ले। हम तो कुछ ना कहेन है। यहाँ आ जौन कहा वह नाव लाग जाए, जौन ना कहा तो वह लाग जाए। हाँ, बहुत ज्यादा मरती हैं भतार काटिन हमका दुइ जनी का देख। हम दुइ जनी घर में बैठी रही थी, केहू घरे जाइत ना, नचाई करी, ना चुगलाई करी। अब या देखा, केहू न केहू आ जाइए वारंट लेके। तू से क्या कहिस बच्ची, बतावा, हालात हमरे मुँहे पाँच पुछावा। तो पूछ पुछौल करावत जात हो। साल भर में कम से कम 10 पूछ पुछौल तोहार सबके हुआ था। महीना में एक पूछ पुछौल ना हुआ तो रहिन जाए। हम एमा सब में ना बाजी, जैसे कहे होबू वह कहे हुए। अब तू दुइ जनी जानत कैसे कही हो। हम बताए देत ही और लास्ट बार कहत ही, तोहार चौखटी ना नांगब। अब पूरे गांव बदनाम कइके जाब कि ये गांव दुइये चुंगलही यहाँ, ललका और दखिनहा, एकरे अलावा कोई ना। और बूढ़ो से आज तोहरे कह देबे, आज काकी से कहब जरूर, अगर सुधरी ना तू सब तब। ई का मतलब होता है? सास नंद के नैहर ससुर के बारे में फालतू ताना दिए। हे बच्ची सुना, जे कहे होए ना, वो एक बार चार उड़े हे होए। हम तो कुछ ना जान पाएन तू काहे कितनी भीड़ी है क्या, लेकिन कौनो बात ही रहे ना। अब आगे से ना सुन पाइबू। और हमहू देखी थी कि जे तोहार कनवा भरत है ना, वहू का कौनो बात तोहरे तक पहुँचत है कि ना, वह बहुत कुछ कहे है। हमें पूछ पुछौल में नाय बाझे का। बस अतरा जारी थी, आज के बाद हमार नाव न लियो, ना हमसे बुरा कोई होए ना। हे केतनी गद्दार ही बड़की जीजी, अब समझ में आए हमरे। आज के बाद कौनो भी खबर गांव पहुंच जाए, लेकिन इनका ना बतइबे। हमरे सबका चुंगलही में ये फेमस करत यहाँ। तू का सोचे हा कि तोहार आपन यही वे? वो एक एक बात का बदला लेत ही, लेकिन बूढ़ा समझती ना। वह सोचा थी हमार बड़की पतोह कोई से कुछ ना कहता, यही दूनो वहाँ आग लगी। बूढ़ों के नजर में गिरत जात है, गाँव वाले के नजर में गिरत जात है। देखत यहाँ कह के जात यहाँ कि गाँव में तू ही दुइ जनी चुंगलही यहाँ, एकर मतलब वही भरे यहाँ इनका। जब उनके अलावा हमहू तुहू केहू से कुछ कहबे न भएन, तो कैसे न मानी लिख वही कहे हैं। चले, अच्छा है, बायन देहे हैं। अब इनका और घसीटब कौनो मामले में। हमहू दखिना आई कसम खाते कि इनका न पूछ पुछौल में बझाएन, तो ये का सोची कि का कहे ही। आज पिता कोप के मारे मरी जात यही। हमार दूसरे घर के चर्चा नाई कइ लेइत कुछ, तब तक हमरे सबके खाना नाई हजम होत है, दूनों जनी के, देवरान जेठान के। अब यही के लाने पूरा गाँव हमरे सबका चुगलही में गिनती किहे बा। का भैया, ई सही बात है? सही होए त कमेंट करिहें। दूसरे घरे के बात करब का चुगली होत है? अगर होत होए तो जरूर बताओ जाए भैया, हम सब चुगलही होइ गए।